हाँ, हाँ, ठीक है, अपन कहो, कैसी हो, ठीक है हो? हाँ, हम तो ठीक हैं। और कहो, पिंकी के पापा, हाल चाल, का करत हो, खाना वाना खायो? हाँ, हाँ, खाएन हो, तू खायो कि नाहीं? नाहीं, अभी कहाँ खाएन, अभी कुछ मिलबे नाहीं किहा, तहार माई कुछ लाइके देबे नाहीं की फल फ्रूट, का खाबे? बड़ा मीठ केरा है, बड़ा मीठ केरा है, खूब सस्तान है केला वाला, ढेर नाहीं बाटे, ये इतना जौन बा उहे खाए ली, अब बूढ़ा लइबे करिहैं। हे जीजी, हे ललका जीजी, कहि दियो उनके पापा से, हाँ भैया से कहि दियो कि बूढ़ा का खर्चा पानी ना दे, हमहू कहि देत बाटे। हाँ, हाँ, कहब जरूर, कहब काहे नाहीं। हेलो, कलुआ के पापा, कहित है ना कि अब तोहरे माई के पैसा वैसा नाहीं देवे के बाटे, जानो कि नाहीं, अब खर्चा पानी बंद कइ दियो। हाँ, घर के खर्चा नाहीं चलउती, साग सब्जी नाहीं लइहैं, टूटी परा रहत है जब लावे के होई, और दूसर के पैसा मांगे आवे तो तुरंत दीहैं। काहे, का बात है? मने अम्मा के खर्चा पानी नाहीं दियब तब के देई? और अम्मा कोयल से हमें भड़काओ ना, ठीक बाटे? ए दादा, तू तो निहाइते मनई हो। हाँ, नहीं तो सबके मनसेधू जौन कहो जौन बात मानत है, नहीं देखो कैसे कहत है। का भय, आखिर कुछ बतैबू, कुछ कहबू? आए रही चटकिलिया, उहे चटकिलिया, ओका 5000 रुपया उधार दिही है बूढ़ा बुढ़नचो। और जौन बाटे सब्जी लावे के रहा तो कहीं कि नाहीं बाय। चला अच्छा ठीक बा, कौनो बात नहीं, रखी तन जाई तन काम पे, फिर बाद में करब। अरे दीदी, बुलाओ ना, कहि के आयो। का रे घुघटारी, घुघटहिया रे, तै हमरे बेटवा के हमरे खिलाफ भड़कावत है रे। ए घुघटारी, चार दिन भय आए और खर्चा पानी बंद करवइबू हमार? बंद करवाई लियो, कई लियो आपन मनमानी। कहत रहेन ना पिंकी के पापा, एक ठो बात कही, मनबो? हाँ, हाँ, कहो, काहे नाहीं मानब? कहत है कि अब खर्चा पानी नाहीं देवे के बाटे बूढ़ा कहिहैं। हाँ, जौन बा घर का खर्चा नाहीं देखत ही, कुछ कहो तो नाहीं लइके अइहैं। और चोरवाए चोरवाए रखे रहत ही, जानो कि नाहीं ऐसा करिहैं, हमरे लोग रह जाओ जाए कि तुम नाहीं, अब बनाई लिहैं आपन। अरे तो बनाई के का कइ लिहैं? बनइहैं तो हमरे लोग के खरती बनइहैं वो, जौन बा बनइहैं, जौन तो हमरे ही लोग के तो हुए कि दूसरे के हुए, ठीक है रही बनाए रहिहैं बचाए बचाए। तो अबहीं तो ये नाहीं जाने हो कि बचाए बचाए चटकिलिया के देथी। अरे उधार दिए हैं 5000 रुपया। अच्छा चलो देवे दियो, फिर आइब और लेबे करब पैसवा उनसे, उधार दिही तो का दिहैं नाहीं, टेंशन ना लियो, दिहैं, ना परेशान हो तू। हाँ, लेकिन हम कुछ नाहीं जानी, तो नाहीं देवे के बाटे पैसा वैसा बस। हाँ, नहीं तो कोनो बात नाहीं मनते हो तू हमार। अच्छा, कहिया आवत हो? जल्दी चला, उ तो घर तो ठीक रहत है, घूम टहरी जाओ, आओ, मने नाहीं लागत है जैसे। अच्छा ठीक बा, ठीक बा, रखी तन, फिर बाद में करब, आइब ना, ठीक बा? ठीक बा, रखो तुम। कुल आज से खर्चा पानी बंद करवावत है। अब हम कहाँ जाई? घर छोड़ दी तब चाहे नने खुश रहे। रोआ चाहे गाओ, ठीक बाटे, यहाँ से भाग जाओ हमरे लगा से, अगवा से। इन्हन लोग के मारे हमें देखी था कि फरहरिया नहीं खाए मिली। ए, नहीं के रोज झगड़ा लड़ाई करे रहत ही इनके सब, हैं? ए हमार सासू अम्मा, ना रोवो, काहे रोवत हियो? जाओ फल वल ले आओ हमरे खरती, खतम होई के बाटे, ये इतना बा, अब खाई लेब तो खतम होई जाई। हाँ, सजा का खाब, जा ले आओ अम्मा। इनके तो मटका खाई ही के ध्यान रहत है हमेशा, हमेशा। ठीक बा, जात हई, ले आइब मटका। जा, जा, सासू अम्मा, जाओ। खाई ले ललकी दखिनही, तन्नो खाई ले, इनमें से अब ले आई हैं बूढ़ा और। हाँ जीजी, भूख लागी है हमरो। ए भैया बाबू, वीडियो के लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कइ दियो, काहे कि बड़ा मेहनत से बनावत है। हाँ।